वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। एक आफत हमरे जीव का याद बा, एके लतखोरवा सारे के सुबेरे से हम खोजत हई, पता ना बा कहाँ बा ई सारा, पता न कब आई और कब लिया के हम जाब एके सारे के। उनकी किहाँ लागत हम पहुँच न पाइब, ई सारा लतखोर हमें परेशान कर धइ देबा एकदम से। झिंगना रे, ए झिंगना, झिंगना है रे, ई सारा बिना बेइज्जत करवाए हमें मानी ना, पता ना चलत बा कहाँ बा। का चिल्लात है बाबू? का रे सारे चिल्लात है, गाँव भर कब्बे से हम तोके खोजत हई, तोरे मामी के तबियत खराब हुआ चले खाओ, ते कहाँ गए भाई? ये भौजी के लइके रहे गेहूं पिसावे। सारा भौजी गेहूं पिसावत है, चल सारे जल्दी से तोरे मामी के यहाँ चले खाओ। तोहे खोजन सरऊ इतना लेट होइए कि पूछा मत, जल्दी से गाड़ी निकाल चल। कपड़वा पहिन ले। कपड़ा सरऊ सुदेव से जात है, कपड़ा पहिरब त गाड़ी निकाल चल। ओ बाबू। हाँ। अगवा चेकिंग लगल हो। अरे चेकिंग लाग हो तो ऐसे का मतलब भैया, केहू के बीमारी उमारी में केहू आई जाई ना, त चल अब बतियाई जाई ले। चला। ए लड़के, रोक, रोक, बड़ा तेज गाड़ी चलावत है भैया, हेलमेट ना लगा है तोर चालान कटी। हे साहब, एक ठे रिश्तेदार बीमार हैं, बहुत इमरजेंसी में जात है, जाए साहब। ठीक हो चाचा, इमरजेंसी में जात है, जा, तोहार लड़का हेलमेट ना लगाए हो, थोड़की देर बाद तोहरे घरों वाले इमरजेंसी में भागल रही, का करबे? साहब, गलती होई, ना लगाए हो, लेकिन अब रिश्तेदार मर जाई, का करब, मुलाकात ना हो पाई। ठीक हो चाचा, गलती होई है, चालान ना काटे, 500 रुपया दे दे जा। 500 रुपया दे दे? हाँ चाचा। 500 रुपया ना देब साहब हम। तो चाचा, हम गड़ियो ना जाए देब यहाँ से ने। तो ठीक हो, हमार भतीजा वकील हो, अब हम लिया के अउतो है तुरंत। जा लिया के आवा, देख लेते हो ना हम। हे वकील साहब। का चाचा? हम अपने लड़कवा के लिया के जात रहे ओकरे मामा के यहाँ, ओकरे मामी की तबियत बहुत खराब हो, देखा है, रस्तवा में साहब मिलियन, गड़िया रोकाए लेहन। काहे बदे गड़िया रोकाए लेहन? कहा था तोहार लड़का हेलमेट ना लगाए हो, या 500 रुपया दे, चाहे गाड़ी चालान कटावा। हमार नाम ना बताया उन्हें? बताए का है, हम कहे हमार भतीजा वकील हो, तुरंत लिया के आवत है हम। चला देखी कैसे चालान काटे लेन। आवा। लड़के, तोर बाबू अबहीं ना आए ना, तोरे गाड़ी के हम चालान करे जात हई। ए, हमार बाबू आ गए। का हो दरोगा साहब? हाँ वकील साहब, बतावे। जब चाचा तोहे हमार नउआ बताएन, इनकर गड़िया ना छोड़ पावत रहे। अरे वकील साहब, का बताई, ऊपर से आदेश आया हो, बिना हेलमेट वालन के बक्सा मत, तुरंत चालान करा। साहब, हेलमेट ना लगावे कई कारण होला। अरे हेलमेट सुरक्षा बदे, हेलमेट ना लगावे कौन कारण हो? कपार बड़ा हो सकला, कपार में चोट लग सकला। कितना बड़ा इनकर कपार है, इनके कपार में हेलमेट जात ना बा। तो इनका लाइसेंस देख ले होता, गाड़ी कागज चेक कर ले होता, इंश्योरेंस चेक कर ले होता, प्रदूषण देख ले होता। जब इनके पास कोनो कागज ना रहल होत, तब चालान करे होता। ठीक हो वकील साहब, तोहार बात मान लेते, लाइसेंस दिखा दे जाए। चाचा ने लाइसेंस दिखा दा। लाइसेंस हम ना बनवाए है वकील साहब। गाड़ी कागज दिखा दा। गड़िया जहाँ से ले रहे आज तक सर कागजे ना देहेस। इंश्योरेंस दिखा दा। इंश्योरेंस ना हमरे। चला ठीक बा चाचा, हम तोहर गाड़ी छोड़वा देत हई, प्रदूषण के कागज इन्हें दिखा दा। जब प्रदूषण कागज रही तब ने दिखाई देबे न। साहब, तोहर कितने चालान होत बा कुल? कुल 25,000 चालान बनत ह। साहब, जब इन तोहे 500 रुपया ना दे पाएन, 25,000 कहाँ दिए? तू इनकर गाड़ी सीज कर दे। सीज कर दे? हाँ। हम बहुत बड़ी गलती करे तोहरे चक्कर में पड़ के, 500 रुपया दे के बल्कि चला गए होई था हम। ठीक भैया।